का हो पांड़े महाराज? हाँ भैया। कहाँ जात है भैया? भैया, जात ही बजारे। का ले जात है? थार ले जात ही भैया। तब तो राजू आज शाम को पार्टी करबा। हाँ, गेहूं बेच के तो हम थार खरीदे जात ही, तोको हम पार्टी क्यों कइ देई? गेहूं बेच के थार खरीद लेबा? अरे राजू, थारा ही ना खरीदे, पराता खरीदे, थरिया लोटा खरीदे बा, साड़ी साया ब्लाउजो खरीदे भैया, 5 किलो मीठे झपियो पैक करावे बा। इतना ही नाहीं भैया, 1100 हमरे नेवता लिखाए रहन, ऊ व्यवस्था करे बाटे। हालत तोसे खराब, तू पार्टी पार्टी करता है। हम तो जानी राजू थार गाड़ी खरीदे जाता है। हाँ, नेवता करे क हिम्मती न, थार गाड़ी खरीदवावत है तू। आइए है। जय जय श्री राम। हे भैया, ये मार झोलो था, हम तो राजू पेशाब कइ ली। राजू जी, भाई के का नाम हाथ मुँह धोवत है। भाई, ये पूजो सामान राजू भूमि न्याय दरवाई है, सोचत है पेशाब ये कइ के आए, हाथ धोइ ले, फिर ले ले। हे भाई, पकड़ ले, पकड़ ले, मुँह धोइ ले। आवत है भाई जी। का रे भैया? ये राजू, इनमें सेब, संतरा, अनार, अंगूर और ये देखा बर्फियो हो। का रे निकलो बर्फियो रे? हाँ। अच्छा, एक काम कर। हाँ। अब वो अपना भाग, भाग, चल, भाग, भाग। ये भाग, चल, तो खाई दे, अरे तू। अरे राम हो, ले गएन का? इन्हन पूजो सामान ना सराय छोड़त हन, जौन घोर कलयुग चलत सराय, इतना पापी हाथ मुँह धोवत रहन। हम तो सोचे भल मनई हन, समाज दे। अरे राम हो, का बताई, हे भगवान, चलत ही वैसे तोहार पूजो करब, का करी? भौजी चलबा पूरी खाए? चला चल जाए। ए भाई जी, कहाँ? राजू, तोहका पता नाहीं ना, आज उनके तिलक है, जात है पूरी खाए। हमहू चले राजू। तो चलता काहे न? हे झोलवा का ले है यहाँ? राजू झोलवा ले कुही टेंटवा के पिछवा खड़ा रहब और ये रसगुल्ला ले आई, ले हम दे और ले चलब घरे, 3 दिन खाब। कहो राजू, रसगुल्ला चोरी करबे? एकदम से राजू दलिद्दर है। जा भाग। तोरे साथे न चला, जा भाग। न कुछ करे, न धारक, दुनिया गिरा पूछता आप बैठ के। जा राजू। के कहाँ जात, के का करत? चला भाई, हम दोनों अकेले चल जाए राजू। ऐसा हम दुनिया गिरा पूछत हैं, जात है पूरी खाए। सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।